करत ही। जानत ही कि महतारी के करिहाँ पिरात बाटे, उठ बैठ नाय पावत ही। ला साग सब्जी काट डारी, घर के काम कैली, लेकिन नाही, यह दुआरी वह दुआरी, दिन भर यह दुआरी वह दुआरी फेरा खाली लगावत बाटी बस। एक अरहवा करे ना कहा वका खाली। हे अम्मा हे, बूढ़ा हमार फोन करे बाटी। का तहार बूढ़ा फोन करे बाटी? के जानी अम्मा, हरे बतवा, फोनवा स्पीकर पहिया बाटे। लाओ हथम दिया बाओ। अरे अम्मा पकड़े बाटेन तब ले तुही बतवाई लेव, ऐसे का हथम दी मोबाइलिया। हेलो, हेलो, हाँ बहिनी, नमस्ते समधिन, नमस्ते, नमस्ते समधिन। और बताओ बहिनी? ठीक बाटे बहिनी, आपन बताओ का हाल चाल है? बहिनी हमहू ठीक बाटेन, अपने तू बताओ हाल चाल। समधिन हम ऐसे फोनवा करे रहेन कि बिहावा तो होइगा, गौनो आइगा बाटे, तो पहिल पठौनिया ही समरवा कहिया पठाई देतिउ। हाँ बहिनी, बियाह गौन कइ दिहन, तहार तो हुआवे करें, लइ जाओ, तहार धन हुआए। लेकिन हे बहिनी, ये समरवा के तो ना पठाई पाइब, 8 दिन के हमें मौका दियो, वही सोमवार का पठाई पाइब हम। नाही समधिन, हम बहुत परेशान बाटेन, हमार तबियत ठीक उक नाय रहत बाटे, अब यही सोमवार कहिया ही पठाई दियो, बेटवा हमार शहर से आवा है, घरे है। अच्छा अच्छा समधिन, ठीक है, कौनो बात नाई है। अरे समधिन, लेनी देनी के टेंशन ना लियो, कौनो बात नाई है, हमें सर सामान ना देबो ना तब्बो हमें कौनो चिंता नाई बाटे, खाली हमें लड़की विदा कइ दियो बस। चलो ठीक है बहिनी, तब ठीक बाटे, जौन कही हुए तौन कन्फर्म बाटे बहिनी, और का। रखो बहिनी तब। अच्छा बिटिया, एक बात बताओ। का हुए अम्मा, का हुए, पूछो। अच्छा, तब की गई रहा तब कौन मेर काम वाम करा रही थे, तो कुछ काम वाम करे जनते नाई सब। गौने में दूसर बात रहा, पहिल पठौनी में दूसर बात है। अब रोजे रोज थोड़ी ना केहू तुम्हें कह के खवाई। हे बिटिया, दुई पठौनी आयु गयू, तब केहू नाई काम धंधा करावा, लेकिन अब सी जाबो ना तो काम धंधा सब करे के परी, खाना बनावे के परी, कपड़ा छांटे के परी, गोरू बछड़ऊ करे के परी। हे अम्मा, तू टेंशन ना लियो, हमें हुआ केहू नाई कहत है काम वाम करे खरती, तू अनाहकन परेशान हुआ थियो। टेंशन काहे ना ली, जहिया हमार नखुना कटाई देबो तहिया टेंशन लेबै। चलो किचन में यहाँ, और तुम्हें हम सिखाइत बाटे कैसे सब्जी छौंका जात है, कैसे सब्जी काटा जात है, दाली में नून केतना परत बाटे, पिसान कौन मेर साना जात है, चाउर गोहूँ कौन मेर पछोरा जात बाटे। अब धीरे धीरे 8 दिन में तुम्हें थोड़े बहुत हम सिखाई दी। हे अम्मा हे, हमें कुछ न सिखाओ, हम सब सीख लेबै। हाँ नाई तो हमें देर होत बाटे, जाइत बाटे हम काकी खिया। यही ककरे ऊपर रिसिया लागत बाटे यही से नी। तै खाली ये घरे वह घरे खाली छुछुआत बाटिस बस, तै कौनो काम करत नाई ही से। एक बात बता, ना तै पसकन गोबर उठाओ, ना पसका कोयर चलाओ, ना कोयर बाल, और ना कटिया बिनिया करे जा। जहिया पर गई ना, तहिया बूढ़ा कहिया ही, तहिया तू हमार नकुना कटाई दियाबो, नकुना हमार तू कटाई दियाबो एकदम से नी। तब बूढ़ा जब कहिए तब फोन लगाए कहूँ हमरे लगे बुलक्का काछियो ना, तब ई तुम्हें औरो 10 बात बताई, 10 गारी दिया, बस तुही ठिकाई जाबो। हे अम्मा, तू टेंशन ना लियो, हम सारा काम धाम कर लिया करब। हाँ, नाई तो फदिल्ला में परेशान रहत ही, तू के जानी का। अच्छा अम्मा, हम जाइत बाटे मोबाइल लिहा। तै खाली है मोबाइल देखबे और तै कौनो काम ना करबे। रसोई के काम ना है कि अक्को तो सीख ली, समझीस? साग सब्जी हम काटी, द्वारा महारा हम बहारी, गोरू बछरोई हम करी, कोयर हम लाई, घास काट के हम लाई, ये छछुंदर घत खाली ये घरे वही घरे टहरा करत ही बस। हम कुछ ना करब बरब अम्मा, चिल्लान करब किनारे, हाँ नाई तो। हमें तो लागत है एकर ससुरे में बसर हुई ना। हाँ चल। अरे यार, हमरे बूढ़ा के फोन आई गई रहा। हाँ अम्मा बतवाए लागी ना, यही से काट दिहन ना। का कहते स्कूले? नाही यार, स्कूले आइबे रहेन, लेकिन हमार जियरे नाय कहते पढ़ाई वढ़ाई करे कहिया, का करी समझे में नाय आवत है कुछ। और बताओ। यह देखो नानी का यह बतुआ थी, जब देखो तब मोबाइलिया। हे बिटिया हे, का हुआ अम्मा, का हुआ? मने जब देखो तब मोबाइलिया लिहा बतुआवा करत बाटी वहाँ, कैसे बतुआ थी तया? हरदम तू कैसे बतुआन करत बाटी? हे अम्मा हे, हमार सहेली हुए, उनसे बतुआए बाटे। बियाह शादी होइगा, सहेली से ना बतुआ तो किसे बतुआबे? तोका ना खाली है मोबाइल लिहा ते खड़ी रहत बाटिस, खाली तोका बस खाली बतुआब नीक लागत है। तोका कहे ना ना चल किचने में तोका बनावे खाना सिखाई, लेकिन तै सुनी सुनाई मोबाइल लिहा ये कोने हुए कोने खाली दबकी रहत हूँ बस। तो तू खाली दिन भर मोबाइल देखबो, दिन भर फोन बतुआबो हैं। हे अम्मा, अपने जमाने में ये तू नाई दिहा रही हो, अब शादी ब्याह होइगा, हमार दुल्हा मोबाइल दीन बाटे तो बतुआबे न तब का करबे? चुप्पा चली चला रसोई में, यहाँ कमवा करो नहीं तो तुम्हें मारी डारा बब्बे। हम नहीं जाबो अबे अम्मा, बता दीत बाटे, हमार मन नहीं कहत बाटे, तार मन कहत है तो जा बनाई खाई लियो। मने तो हुआ कवन चीज करबे जब हियाँ सिखबे न तो? आय बताओ, हमें तो सोच सोच के दुनिया टेंशन हुआ था। अम्मा तू टेंशन ना लियो, हाँ नहीं तो हम हुआ सब कर लेबे, दिमाग ना खराब करो फदिल्ला। ना तय बनइबे, ना तय खाबे। अच्छा चल, चल बर्तन माज ले, चल, चल बर्तन माज, चल। हाँ मम्मा, बर्तन उर्तन माजे वाजे ना जाबे। 8 दिन बचा बाटे हमें ससुरे जाए खातिर, और सब जनी यही है देवरान जेठान देखे, हमार हाथ करिया हो जाई, हम ना जाबो अब माजे वाजे, हाँ नहीं तो। ओहो, बर्तनवा माजे से इनके हाथ करिया हो जाई, बिटिया हो गई है कि राछा, तो हमारे तो समझे में ना आवत है। अच्छा चल, बर्तन माजे जे तोर हाथ करिया हो जाई तो चल कपड़ा धो, कपड़ा धोए तो तोहार हथवा ना करिया हो जाई। हे अम्मा हे, ना हम बर्तन माजब, ना हम लीपब, ना सैतब, और ना हम कपड़ा छांटब। बता दीत बाटे, कपड़ा छांटे से नहीं इतना बढ़िया से, इतना मेहनत से ना पढ़ाएन बाटे। जान हेराई जाई। अरे हे राम, हे भगवान, एक बिटिया हुए कि का हुए, तै काव करबे, काव सिखबे, तै ससुररिया में जाए कैसे जीबे? हम अम्मा कुछ नाहीं चाहित बाटे, हम चाहित इहे है कि अब जाबे तो हमें ससुररिया में सारा काम करे के पड़ी और तू हियो हमें ना धे रहा करो, तो हम हियाँ काम वाम ना करबे, अभी ऐसे घूमबे, टहरबे, खाबे और ससुरारी में तो हमें काम करही के है। जब तोरे कौनो चीजी के गुण सहूर ढंग हइये नाई है, तो ससुरारी में कवन चीज कइ के तू जाबो देखइबो? हम सब कइ लेबे अम्मा, तू परेशान न हुओ। मने तो कैसे कइ लेबे जब तोरे सहूरवे नाई तब? कबहु ना गईस होई हमरे साथे रसोई मइहाँ कि हाँ महतरिया हमार का बनावत ही, का खवावत ही, कैसे बनावत ही, लाओ हमहू सीख ली, लेकिन कबहु ना देखिस होई। तभी कवन चीज सीखी दादा, हमरे समझ ना आवत है, कवन मेरी हुआँ बनाई खवाई सास ससुर का। तनी भर हमरे सहेली फोनवा बतवाए लागेन, आई बिचवे मइहाँ अड़ंगा डाल दिहिन। मने हमार सखी का कहिए कि महतरिया लागत बाटे काँव काँव करे रहती, कंटाइनिए ही बिल्कुल का। ई ना कहिए तहार सहेली कि महतरिया कंटाइन ही, ई कहिए कि हमरे सहेलिया के कौनो चीज के गुण सहूर नाई बाटे। अच्छा तोहरे गुण सहूर बाटे तो तू अपन गुण सहूर धरे रहो, हमें नाई जरूरत बाटे। सुबेरे से ये काम नाई किहिस कि ये करहवा टार दिहिस होई, थरिया भर खाई ली, मोबाइल ले ली, दिन भर बतवाई, हिलो हलो हिलो हलो करी। ना ही कोयर बाले जाए, ना काटे जाए, ना और कौनो काम करे जाए, बर्तन माजे केहेन उहउ नाई किहिस, कपड़ा धोए केहेन उहउ नाई कहती, ई बुढ़िया के अपने कवन चीज जाई हुआँ कइ के देखाई। अरे अम्मा, तू तो हमार सास से भी बेहतर होई गयू। अतना तो हमार सास नाई चिल्लात बाटी, जतरा तू चिल्लात बाटियो। ऐसे से हम जहुलिक डोलब ना, तहुलिक तू काँव काँव लगाए रहबो। ए भगवान, ऐसन बिटिया हम कहूँ नाई देखेन ह दादा। ए हमरे नकुनवा कटाई दी, हमरे बेइज्जती कराई। दिन भर मोबाइल लेके भागी रहिहैं, दिन भर मोबाइल लेके भागी रहत ही। अबहीं निकर के आई बाटे, कहाँ धँस गई है? कब्बे से नाई हम संभर होइके बैठा बाटेन। हाँ, नाई तौ मरी जात ही घरही मइहाँ। अरे हाँ, हम मर जाई तो तोहार हाथ गोड़ पसर जाए। हाँ, छुट्टी पाई जाओ तू। पैसा हेरत रहेन, धई दिहन ना, भुलाई गएन ना। हला 500 रुपया लिया, जाओ फट से दुलहिन लेके आओ। मने ई 500 रुपया में होई रे समधियाने जाइत बाटे तो, हाँ? 500 रुपया में का आई? 300-400 के तो मिठाइये होइ जाई, फल फूल तो लेके जाबे और। अरे 500 रुपया थोड़े कम बाटे, बर बिदाई ना पइबो। और सर सामान ले लिहो, और बर बिदाई हुए दे आयो। मने के जानी उनके ना हुए बिदाई सिदाई ना दे पावे तब। मलकिन तू एतना गजब करत बाटी ना, हमें समधियाने पठवत बाटी उहो बिदाई के पैसा के भरोसे। मने आज के जमाना में 500 रुपया का हुए, कम से कम 2000, 2500 रुपया लेके जाए के चाही। गुदुन गुदुन ज्यादा करो ना, चला जाओ, जल्दी जाओ, पतवाहन लेके आओ। यहाँ हमार काम करत करत दिमाग खराब होन जात है। अच्छा चलो ठीक है, जाइत बाटे हम पतवाहन लेके आइत है। तनी कुछ अच्छा खाना वाना बनाए रहे हो। हम खाना वाना ना बनाए बनाए पाए, पतोहिया आई बनाई तब ओकरे बाद में खायो। हाँ तो पतवा आई, पतवा बनाई तबे तू खाना खाबो है ना? हाँ हाँ तबे हम खाबे। मने यही मइहाँ दिन गिनत गिनत यही मइहाँ हमार मुँह पिराए लाग। 8 दिन होई गा, सोमवार है, काल मंगर है, परब बुध है, बीफ है, सूख, सनिचर, फिर सोमवार आवा त पतवा का आने वाला दिन आवा। यही बैठा रहो, डोलेउ ना तू, अब जाबो कि बैठा रहबो? बहिनी बेटवा जब से जवान भा, सोचेन बियाह शादी कइ दी, बियाह शादी करे के बाद में अब अगोरी थे कि हाँ हमार पतुआ आवे, हमें खटिए खाना दिए, चाहे जहाँ से आई हाथ गोड़ धोए के बैठ जावा करी, और बनाए लावे कहे लियो सासू अम्मा खाना खाओ। का करी बहिनी, सपना हमार है, जब सपना पूरा हो जाता बहुत अच्छा रहा। खटिया वटिया बिछाई दी बहिनी, आज हमरे बिटिया का अनवैया आवत बाटे, तनी भर हमार बिटिया रही मुँह के बला रही, अब हम अकेले कैसे ही रहबे? समधिन जी पाए लागी। खुश रहो, खुश रहो। अच्छा समधिन, जल्दी से नी तैयार कर दियो पतोहा कहिया और जल्दी पठाई दियो, काहे कि हमार बूढ़ा बाटी, हमार मलकिन कहिन बाटे कि जब पतुआ आई आज, पतुआ बनाई खाना तब्बे हम खाब, ना आज हम खाबे न करब। तो जल्दी पठाई दियो, अभी खानो वानो नाई खाए ही, तो सकेले पतोहिया चली बनाए बनाई दी। अच्छा अच्छा ठीक बाटे, पठाई दिया, बजे हमें पठावे खाए आपे के धन हुए। अब एतना दिन कहत ही हम बनाए खाना, आज पतुआ हमार बनाई तब्बे हम खाबे। अब गौने मइहाँ पहिल पठौनी मइहाँ तो नाई कुछ करे दी ना, लेकिन कहत बाटी पतुआ हमार एक दुई पठौनी आई गई ही, तब अब खाना उहे बनाई तबे खाबे। अच्छा ठीक बाटे, पानी वानी ले आई तब बिटी पी लियो, ओकरे बाद बिटियो तैयार हुए। नाही नाही, पानी वानी के कौनो जरूरत नाई बाटे, खाली तैयार कर दियो, हम लेके चला जाई बस। आज भैया पतुआ आने चलित बाटे, हमार मोटका पतुआ बनाए बनाए दिया, मोटका बैठ के आराम से खाए। का करे मोटकी हमार पुरनिया होई गई ना अब, तो बनावे खाए मोका बहुत दिक्कत परत है। का करी, धीरे धीरे अब करबै का, 50-60 साल के हम होई गएन और 55-50 साल के हमार दुल्हनिया होई गए। अब बुढ़ाई के टाइम यहाँ कुछ कही तो नाई जात है। अच्छा हेलो समधी, चाहवे पी लियो, पनिया पिए नाई कहे रहा तो। अरे कौनो जरूरत नाई रहा, बस फट से तैयार कर दियो पतोहिया का लेके हम चला जाई। चाय पानी पतोहिया अब घरे जाई बनाए के हमें दी तो सब जने पिए जाई। अच्छा अब ना मनबो तो चाहवा तो पिए ही परी हमें, लेकिन तनी जल्दी करो। चाहवा मइहाँ चिनिया कम रहा, चीनी तोहरे सब जने कम पियत हो का? हाँ, हाँ, कम रहा होई। का बताई ना, शुगर बाटे हमरे ओने बुढ़े के, यही से उन्हें खती चाहवा मीठ कम बनत है, तो हमके नुनो खती बनाई धई दिए उते हुई है। केतना गजब का साड़ी पहिरेन बाटे, केउ हइये नाई फोटो खींचे वाला, नहीं एतना मस्त फोटो आवत हमार की का बतावे। हे बिटिया हे, तहार बुढ़ऊ आइ गए बाटे आने, तैयार होइ जाओ कि ऐसे खड़ी रहबो? अरे अम्मा, हम तैयार होइके खड़ी बाटेन, वैसे नाई खड़ी हन। हे बिटी हे। का हो अम्मा? तहार बुढ़ऊ कहत रहे बहिरवा कि आज ही हमार बूढ़ा कहिन बाटे कि पतुआ आन लइके अइबे और पतुआ हमार खाना बनाई तब्बे हम खाबे, बूढ़ा कहत रही, और नाई तो हम खाना ना खाबे। हे अम्मा, अम्मन कौन टेंशन है, करे वाली बात बाटे, हम खाना बनाई लीत बाटे, तू चिंता न करो। अरे बिटिया, तब तो बहुत बढ़िया बात बाटे, ऐसे बढ़िया बात कवन होई बच्ची हमार। अच्छा हे बिटिया, तैयार होइ गई हो तब चलो बिटिया, बहरे चलो, बुढ़ऊ तहार खड़ा बाटे। हाँ अम्मा, चलो तब। चली देखी का होत है ससुरार में, सही कौनो कमवा नाई करत रहेन। अम्मा हमार सही कहत रही, बहिनी सीख लियो, नहीं बादी में पछताबो। बिटिया विदा करत ही कि बीरबल का खिचड़ी करत ही? कब से नाई हम बैठा बाटेन, अतना घड़ी होइ गइन है बिटिया विदा करत। यही से रिसिये लागत बाटे, समझे में नाई आवत है कौन मेर बिटिया विदा करत बाटी। अरे आवा हो समधिन, दियार हुआ तो बाटे, हुआ हमार बूढ़ा भुखान होइहैं पतोह के आस मइहाँ, कहत होइहैं पतोहिया आवे बनावे तब खाई, और तू अभी विदा नाई करत हिउ। अरे समधिन, बहुत देर लगाइ दिहिउ। का करी, बिटिया पठावे लागत, अब जानत हो तैयारी नाई बनत बाटे, संभर करो, कहूँ कुछ करो। अरे बिटिया, बेगवा तो भुलाइन गएन, बेगवा ले आई। अरे बिट्टी, नीक से रहियो, रोई गायू ना, तार बहुत याद आई बच्ची हमार। अम्मा, अम्मा, हमहू कहिए तार बहुत याद आई, का करी अम्मा, जाएक मन तो नाई कहत है अम्मा हमार। अरे मोरी अम्मा हो। अच्छा, रो गाओ ना, आओ, चलो, हम स्कूटरिया वैसे रोडवा किनारा खड़ा कर आए ना, आओ, चलित बाटे, आओ लेके बिटिया कहियाँ। हे बिटिया हे, खाना पानी तनी सरियारी बनायो, ई ना कि हनक ना कटवाई दी। यही से तुहे कहत रहेन कि बिटिया हो, ए बिटिया, जब होए तब कही, ए बिटिया सीख लियो, सीख लियो, लेकिन तू सीखत नाई रहियो। हमें खाली इहे डर लागत बाटे कि तू कहूँ खनवा पनिया ना बनाए पाओ तो तीसरे दिन वरहनवा ना मिले। अम्मा तू टेंशन ना लियो, हम फिर जल्दी लौटी अइबे। बिटिया हमार रही त मुँह के बोला रही, अब बिटिया हमार चली गई, अब का करी हम, अब का करी? अरे हे मलकिन, मलकिन हो, कहाँ गइउ? अरे पतोहिया आइ गई, आओ आरती वारती उतारो, ई कहाँ गइउ? मोटकियो पता नहीं कहाँ चली जात बाटी, कहाँ चली गई रहा, तब से गोहरावत रहेन। लइटिया आ रही तो हम कहीं जाई देखी मोटरा पनिया न छोड़े हुए, धनवा खेतवा में पनिया चलत रहा। यही के नहीं से नहीं सुन पावा रहे, तब आवाजिया का तनी भर तो हमके लागत है मन पतोहिया आइ गई जो दौड़ते आयन है। अच्छा लाओ पतोहिया का आरती वारती उतारो। हाँ, ते खरी वाले आई घरा में से। तनी निक का आरती उतारो पतुआ का, बढ़िया से नी। अरे हाँ, हम तो निक के न उतार पेबो, तू उतार दियो, आशीर्वाद दे दियो कि हाँ, 9 महीने पोती पोता खिलावे के मिले, दोनों जने दादा दादी बन जाई। अच्छा हे दुलहिन, अब तू घर में जा, और अब हम आइत है। अरे यार, बहुत कस के भूख लाग बाटे। जाओ दुलहिनिया का कह दियो कि बढ़िया से रोटी और सब्जी बनाए डारे, खाई तो। हाँ, संध्या में खाए नाई पायो रहा, रोटी सब्जी खाबो, नहीं जाओ बाजारी उजारी से खाए आओ। तो ये कही कि जैसे आए तैसे चूल्हा में ये मुड़ खोस दीन। समधियनवा कहीं ना खाए खाती, लेकिन हम कहेन जो खाए पिए में बाद जाबे तो देर होइ जाई और मोटका हुआ तू झुराई जाबो। कहत रही कि हाँ पतुआ आई तब्बे बनाई तब्बे खाबे, ऐसे पतोहिया जल्दी से आन लेके आयन है। अब तो आए रहन एकदम समधिन का, तब पठाइन बाटे हाली हाल संहर कई कई। अच्छा जाए तो बाटे कहे दीत बाटे, दुलहिनिये बनाए डारी और का। और दुलहिनिया से खाना वाना ना बनेबो तो कौन मेर जान पाइबो कि अच्छा बनावत ही तो बेकार बनावत ही। रोटी सब्जी बनवाए लाओ, खाई देखी तो अच्छा बनावत ही कि बेकार बनावत ही। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे बुढ़ऊ। साड़ी पहिर लिया तो केतना गर्मी लागत बाटे, एकदम से जीव कचाई गवा। हाँ, नाई तो आराम से अपने रूम में बैठ के आराम से नी अब तनी अच्छा महसूस करित बाटे। अरे दुलहिन, सड़िया काहे निकाल दियो पहुँचते? हे अम्मा, गर्मिया बहुत लागत रहे, यही से नी निकाल दिहन सड़िया वड़िया। हे दुलहिन, घर में रहा करो तब सूट पहिरा करो, नहीं साड़ी पहिरा करो, बोले लगिहैं तहार बाबूजी। ठीक है सासू माँ जी, ठीक है। अच्छा हे दुलहिन, तहार बुढ़ऊ कहत बाटे कि उन्हें खातिर सब्जी और रोटी बनाई दियो, आज सुबेरे से खाए नाई बाटे, तो चलो बनाई दियो दुलहिन। हे अम्मा हे, हम कहत रहेन कि 2-4 महीना और संभार देती, अबही आदिन से का खाना वाना बनाई। अरे बच्चा, अबही संभारे वाला उमर तहार नाई बाटे, जहिया भगवान तुम्हें संभारे लायक करिहैं, तहिया 9 महीना संभारब, ठीक बाटे? अबही तो चलो बनावो। ठीक है सासू माँ जी, ठीक है। हम तो जानी कि कहा जात बाटे कि बुढ़ऊ तहार कुछ जाए बजरिया से ले आवे। बच्चा वो संझक बाजार जात है, वो जौन खाए पिए मन होई तौन बता दिया करो, ले आवा करिहैं बाजारी से नी। ठीक है सासू माँ जी, ठीक है। अरे हे दुलहिन हे, ई हाथे फाथ धई के ना बैठाओ, और ला करहिया धई दियन बाटे, यही में सब्जिया छौंके पट से नी, और फटाफट हम तो कहित बाटे, ला बेल दियो आटा सान के पूरी छाने दी, और सब्जी और पूरी बुढ़ऊ का बनाई दे दी, खाए लिए फटाक से नी, और चाय धरा बाटे, तू पी ले चाहे हम पी ली। हे अम्मा हे, आटवा हम नाई सान पाइत है, अभी हमारा मेहंदी वेहंदी लगाए बाटे, आटा वाटा साने से हमार मेहंदी वेहंदी सब खुई जाए, अभी हम मेहंदी वेहंदी लगाए हैं, अभी हम आटा वाटा नाई सानब वानब। का कहत बाटी, आटा वाटा ना सनबा? आय, कवन सहूर सिख के आई बाटे तू अपने नैहरे से नी? आय, कवन सहूर सिख के आई बाटे? हमरे तो कुछ समझे में ना आवत बाटे। इही मेर काम करबो तू? सहुरवै नाई बाटे। अरे हम तो ऐसे ही सोचत रहेन कि चलो हमार पतोहिया आई, नीक नीक खाना बनाए बनाए खवाई। अरे हम उल्टे पतोहिया का बनाए खवाई, जैसे इनके कौनो गुण सहूर हइये नाई बाटे। हम तो सोचेन लाओ चट से नी आटा सान दिए, लाओ हम सब्जी छौंक दी, ये पूड़ी बेला करे, हम निकारा करी छान छान, अब बुढ़ऊ का दे दी, अपने खाए दिए। बेचारा बुढ़वा हमार सुबेरे से भुखाए बाटे। और कौनो सहूर बाटे कि कौनो सहूर नाई है? हे अम्मा, बर्तन वर्तन माज लीत बाटे, सासू अम्मा, बर्तन वर्तन माज लीत है। हाँ, हाँ, तो जाओ, धरा बाटे चाहे के बर्तन वर्तन सब माज डारो। ई नाई कि हाँ बैठी रही। हाँ, नाई तो एका काम इन्हें करे ना कहा। अच्छा, जा, जा बर्तन धो, जा भाग, जा। ये पतुआ से तो हम एकदम कचाए गेन, कचाए। कवन कवन सपना देखे रहेन, सारा सपना पानी फिर गवा। हाँ, नाई तो। अरे समधिन के जानी का सिखाए के पठाइन ही। बिटियन का तो बहिनी, जहाँ 10-12 साल के हुए, उन्हें पढ़ाई के साथ साथ घर के काम भी सिखावे चाहिए। ला बहिनी, फटाफट चाहवा पी ली, और जाई देखी, नहीं तो बर्तनवा सुलगाई धई दिहे। देखी बर्तनवा माजे के सहूर बाटे कि नाई बाटे। एक काम करी, हथवा से माजबी तो हमार नाखूनवा टूट के खराब होई जाई। और हमार इतना नीक नीक हाथ बाटे, और चुरिया पहिरे बाटेन पियरे पियर, वो मैलाई जाई। एक काम करी, जाई वॉशिंग मशीनिया घिर्राई लाई, और वही में यहाँ बर्तनवा डाल के और धोई दी। ऐसन सफा धोई दी कि बूढ़ा हमार शीशा लिए जरूरत न पड़े, यही थरिया बटुली गिलासे में मुंह देख देख के अपन मेकअप कर लिया करें। बर्तन बालू माटी से नहीं और राखी से जब मलमल धो तो बर्तनो खियाए जात है। वॉशिंग मशीनिया में खियाबो न करिए, बढ़िया चमक जाए और हमार जंगरो न लागी। जाई वॉशिंग मशीनिया ले आई तो। अब तो पूरा बर्तन चमकाइन दिया बे। लाओ फटाफट चमकाई बर्तनवा। बटनिया कहाँ है या कहे? करे हे दुल्हनिया हे, ये का करत हिस रे? का हुआ सासू अम्मा, का हुआ? करे यम्मन कपड़ा धोवा जात बाटे तो बर्तन डाले जात हिस अम्मन, वॉशिंग मशीनिया फूकबे यू का? कावन सहूर गुण सिक्का आई है तू अपने नैहरवा से नी? हे अम्मा, हम कहन बर्तनवा बहुत करिया होई गए है, माटी राखी से माजत माजत। वॉशिंग मशीनिया में डाल के धोए दी कस के, और एकदम चमक जाए शीशा निहाइत। सोचत बाटी जितना गोर हम बाटेन उतना गोर बर्तनवा हो जाए ना। हे अम्मा हे, तू अम्मन शीशा देखबो ना, बर्तनवा में तो शीशा घत देखाई, शीशा ली जरूरत ही ना पड़ी। तू लुमाड़ी भाई है एकदम से नी, रुक जा तू, लाइन लियो अब। एकदम कछुआ बहाए दिए थियो, हाँ? जबले तोहे दुई चार झापड़ लगाई ना, तबले तो सुधरबो ना, हाँ, नहीं तो। अरे अम्मा हो, अरे सासू अम्मा, हमें ना मारो, ना मारो सासू अम्मा जी, ना मारो। अबे यक्का ही ऊंचा परा है, अबे दुई चार ऊंचा और जरब तू है, दलिद्दरीन नहीं का पता नहीं कहाँ बैठी रही हमरे बेटवा के नसीब में यहाँ तू। मने अमन कपड़ा धोवा जात है कि बर्तन धोवा जात बाटे, हैं? कौनो चीज अपने नैहरे आँखी नाई देखे रही हो, एकदम से नहीं ऊ बनी ही भुवन। सासू अम्मा तो पुराने जमाना खोई गई, तुहे नाय पता है। वॉशिंग मशीनिया में यहाँ बर्तनवा डाल के धोए देबे, एकदम चमकाई लागी। हे भोलेनाथ बाबा, हे भगवान, ये कैसन पतुआ हम्मे दे दिहो बाटे। ई वॉशिंग मशीनियो तूर फूक दी दादा, हाय रे मोरी मैया। दलिद्दरिनियो नहीं का वॉशिंग मशीन में कबो देखी है कपड़ा छांटे के सिवाय कहूँ बर्तन छांटत, हाँ? बर्तन धोआ देखी बाटे। तहार अम्मा, दादी, नानी, आजी, नानी, काकी, मौसी कौन चीज सिखाए पठाई नहीं तुम्हारे ससुरे मैया। हे सासू अम्मा, इतना तेज न चिल्ला, हमार दिमाग फाट जात बाटे। ऊपर से अँखियो कानी कई दिही हुए, दिमकियो खाई लेबू का? वॉशिंग मशीन लेके, वॉशिंग मशीन धरा रहा हुआ लेके आई हियाँ बर्तन धोवे खाती बर्तन। जब तू ना आ जाती तब तो सारा बर्तन वर्तन धोई जात। हे सासू अम्मा, हम बर्तन नाई धोए पाए थे ना, हम कपड़ा बहुत अच्छा धोए थे बाटे, एकदम चमकाए दिया, प्रेस करे जरूरत ही न पड़ी। ठीक है महारानी, जाओ कपड़वा धोए डारो, बर्तनवा धोए का अगुवाई दियो, अब जाओ कपड़वा धोए डारो। हे भगवान, इतना दुष्ट पतुआ कि का करी हम। जाओ भोलेनाथ बाबा, कैसन दुष्ट पतुआ दे दियो बाटे। मने वॉशिंग मशीन में कपड़ा धोवा जात बाटे कि बर्तन? अरे हे, कहाँ जात हिस बहिरवा रे कपड़ा वाली हा? आय? जाई बहिनी, देखी ने अभी हमार नवा नवा साड़ी बाटे, मारी सुलगाई दी। देखत ही बहिनी, पूरा जौन बर्तन रहा घर भरे का, सब बर्तन उठाए लाई वॉशिंग मशीन में धोवे खाती। जा भगवान, के जानी केकरे कोखी में तू जनम लिहिउ रहा, जा कसानी कैसन बुद्धि बाटे तहार। आज हार्पिक से ऐसन कपड़ा धोइब, ऐसन कपड़ा धोइब ना कि सासू अम्मा का जरूरत ही ना पड़ी प्रेस करे खरती। बहुत सफा कपड़ा धोए डारब, वॉशिंग मशीन फेल। हाँ? करे ई का लिहा जात बाटिस, हाँ, ई का लिहा जातिस? ए सासू अम्मा, ई हार्पिक हुए, एसे डाले से नी ना कपड़वा बहुत जल्दी सफेद होइ जात है, प्रेसो करे जरूरत नाई परत है। जाओ भगवान, हे भोलेनाथ बाबा, ई कैसन पतुआ हम्मे दे दियो, हम इस पतुआ से गएन है कचाई, एकदम से हम्मे पकाए दीस, पकाए। हार्पिक से केहू तोहार जबनिया त कुचुर कुचुर चलत बाटे। अरे तोहरे घर त नाही, हम गौने आन है, ओकरे बाद पहिल पठौनी आन है। बूढ़ा कहा चलो धान ओसावे बाटे, परती लगाओ, खेते खेते धान बैठवाएन, खेते खेते गोहूँ कटवाएन, दवाएन, औसा तक के लगवाएन। समझियो तोहरे घर त नाही कि हाँ, न खाना बनाए के सहूर, न बर्तन माजे के सहूर, न कपड़ा छाँटे के सहूर। आए, बड़ी आई बाटे, खाली जबनिया जबनिया तोहरे है, करतुतिया नाई बाटे। अरे, इस पतुआ के ना जबानी पर मिर्चा पीस के धइ दिया, मिर्चा, कि उनका मुँह जुड़ते लोढ़ा होइ जाए। हे बूढ़ा, हे कान खोल के सुन लियो, अत्ता त गाँव बाटे, लेकिन हमरे एतना सुंदर केहू के पतुआ होइहैं ना, समझ लियो तू। अरे हाँ, जानी था तू एतना सुंदर बाटियो, हीरा मोती टपकत बाटे तोहरे देहिया से नी। ये जरा कहत बाटे ना, ऐसे सुंदरता पहिया लाई दुई झउआ, दुई झउआ लाई कचड़ा मुँह में लबियड़ दी, समझियो? एकरे काम काज करे के सहूर ना होए, ऐसे सुंदरता पर आग लगे बरई जाए। आजिन हम फैसला कइ के रहबै, आजिन, आजिन अगुआ लगे फोन करी ते बाटे, तोरे माई का बलाई ते बाटे। हम ऐसन पतुआ ना रखब अपने घर में, हम गयन कचा एकदम से नी। दादा ये काम करत बाटी कि फूंक के तमाशा लगावत ही, तमाशा ये। आज हम काम करे होइत, हमार अम्मा नीके खरती समझावत रही। अगर आज हम सारा काम करे होइत तो काहे अम्मा हमार, काहे बूढ़ा हमार हम्मे एतना ताना बोली मरती? अम्मा हमार नीके का बतावत रही, पढ़े लिखे कुछ नाई होइ जात है, घरों कुछ काम काज सीखे के परत है, तब्बे ससुरे में बसर हुअत है। हे समधिन हे, चुप्पा चली आओ हमरे घरे बस। का भा समधिन, कौनो गलती होइगा हमरे बिटिया से नी? हम फोने कौनो बात ना करब, सीधा आओ हमरे घरे, हम घर पर बात करबै। हमरे अतरा समय नाई बाटे हमरे पास कि हाँ चली हम फोने बात करी, समझियो? लाओ जे अगुआ रहे उनके लगे लगाई, उन्हों दहिजरी पूतऊ कहिया बे 10 गाड़ी दे बचइया कहाए। हेलो, अरे हाँ अगुआ भैया, हमरे घरा चला होते, थोड़े काम रहा। नाई छुट्टी बाटे, काहे नाई छुट्टी है? बस तू 10 मिनट खातिर चला आओ बस, ओकरे बाद चला जाओ, हम यहाँ बैठावे ना लागब तुहैं। हाँ हाँ आओ। समधिन नमस्ते। नमस्ते नमस्ते गवा भाड़ मा। पहिले ई बताओ, ये अगुआ हुए आए हैं, इन्हें जब पता रहा कि इनके बिटिया, तोहरे बिटिया कौनो चीज के गुण सहूर नाई बाटे, तब का करे बियाह गौन कइ दिहिन? कौन जरूरी रहा? इनके कौनो चीज के करतब नाई बाटे। इन्हें हम कौन मेरा कि न माज पावे, न बनाए पावे, न कपड़ा छाँट पावे, न और कौनो काम कर पावे, तो इनके हम सकलिया देखे खातिर लाइन बाटे, वो हमरे अक्के बेटवा है। अरे भाई, तो हमें कौन पता रहा कि इनके गुण सहूर है ये नाई बाटे, बाकी गढ़न सूरत तो नीक बाटे, खाली गुण सहूर तो नाई है। हमें का पता रहा ये कुछ नाई सिखाए ही। का हो बूढ़ा, कुछ सिखाए नाई रही हो? ये सिखाए रही कि हाँ चलो वॉशिंग मशीन में बर्तन धो। मने एक बात बताओ तू, जैसे बाथरूम टॉयलेट धोआ जात है, वैसे हमार ये साड़ी धोवत रही, ई है सिखाई रहा, हैं? ई है सिखाई पठाई रहा तू? आ बिटिया तू ई है करत रही हो, हैं? तोहरे कपड़ा धोए के सहूर नाई है, हार पीस से केहू कपड़ा धोवत बाटे? आ बिटिया तू का वरहन पावरहन देवावत बाटे? हे अम्मा, हे सासू अम्मा के कपड़वा ना बहुत ज्यादा मैलान रहा, दाग धब्बा लाग रहा, तो हम कहेन कि जैसे लेटरिनिया धोआ जात है, सिटिया, तो दाग धब्बा सब सफाई जात बाटे, वैसे अम्मा के सड़ियो सफाई जाई, तो यही से हम हार्पिक से धोवे लागे ना अम्मा। अरे इनके अपने बूढ़ा के अतना महंगा साड़ी पहिरे वाली आए और ये बनारसी साड़ी से इनके पोछा मारत ही। मने ई बताओ, बनारसी साड़ी में पानी सोखत बाटे कि पोछा मरिहैं? फर्श भर पर खाली पनिया पनिया देखाई, फर्श थोड़ी सफाई। तो कान खोल के सुन लिया समधिन, खाली इनके सकलिया सकलिया भर बाटे और कौनो चीज के सहूर नाई है इनके, समझियो? कौनो चीज के सहूर नाई है कि हाँ कौनो चीज के सहूर हुए, ना माजे के सहूर, ना बनावे के सहूर, ना कपड़ा छाँटे के सहूर, ना और कौनो प्रकार चीज के सहूर। बताओ, इन्हें हम सकलिया देख के राखी? ऐसे रहिहैं तो हम तोहार बिटिया ना राखब, और जौन दान दहेज दिही बाटे उ लइ जाओ, लेकिन बाबा ऐसन पतुआ हमें ना चाही। अरे तोरे खिया आई तो हमार बिटिया नाई करत ही, नहीं हमार बिटिया करत नाई रही वैसे। हाँ नाई तो वरहन परवरहन दियत बाटियो। खाली लाली बुंदा लगावे जानिन, कौनो चीज करे नाई जानिन। सासू अम्मा जी लाली बुंदा न लगबे तो उहे तो गौवा गढ़िया कहिहैं कि हाँ ससुइया कुछ देते नहीं, पतोहिया कहीं लगावे खरती, तहरे बेइज्जती होई, हमार बेइज्जती उइज्जती ना होई वही। अब कान खोल के सुन लियो समधिन, इन्हें पहिले लइ जाओ, गुण सहूर जतना बिटियन के आवे के चाही वतना जब इनके होई जाई तब हमरे घरे पठाइयो, नहीं हम छुट्टी छुट्टा करे खरती बिल्कुल तैयार बाटेन। तलाकनामा दिए बिल्कुल तैयार हन, हमार बेटवा निकसा नाई जात है, लेकिन हम सोचेन कि हम अकेल बाटेन, अगर हमार पतोहियो आइ जाई तो हमार हाथ बटाई, हमार कुछ हेल्प करी, लेकिन ई नाई जानेन कि पतोहिया आए से हमार सांसत होइ जाई, सांसत, और हमें घर में बढ़नी बंधन ना लागी। आई रे दादा, यस पतुआ दई रोजी न करें भगवान। इही लागे समधिन अपन बिटिया लेके चली जाओ, ना ऐसे हम शुगर के मरीज बाटेन, आ दादा हमरे कहूँ हार्ट अटैक आइ गए तो हमार घरे नाश होइ जाई। वीडियो देखे वाले भैया बाबू लोग और बहिनी लोग, अगर आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होए तो एक प्यारा सा कमेंट करें, प्यारा सा लाइक करें और सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और आप लोग का ये वीडियो से ई शिक्षा मिलत है कि बिटियन का पढ़ाए से ही सारा ससुराल के गुण सहूर नाई आई। जाई। मतलब बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ये तो सही बात है, लेकिन उनका ये घर के काम काज भी आप लोग सिखाओ जरूर। जौने जौने भैया बहिनी के घरे बिटिये ही, उन्हें कहित बाटे। तो बिटियन का हर एक गुण सहूर सिखावे चाही कि ससुरार मा अच्छे से रह सके वे और अपना कर्तव्य होत है उनका, जौन सास ससुर के सेवा करे क, वे कइ सके और घर द्वार अपन अच्छे से संभाल सके। पढ़ाई से ही जिंदगी नाई चलत बाटे, बहुत कुछ जीवन मा करे और करावे परत है और सीखे और सिखावे परत है। तो वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें आप लोग।